हो, ए अम्मा। हाँ, कहा दुलहिन, का बा? ए अम्मा, हमार आज का जानी काहे बहुत सहिना खाए का मन कहत बा, का कहथिन, डाली वाला फरा या डुबकी कढ़ी, ई कुल बहुत खाए का मन कहत बा, का जानी काहे। राम धाई अम्मा, हमार बहुत इच्छा होत बा, का जानी काहे। त काहे ना अम्मा बनवाए देतू आज हमरी ताई? अरे तो छोटका दुलहिन, यहमा कवन बात बा? जब तोका सहिना फरा या डुबकी कढ़ी खाए के मन कहत बा, त काहे ना बनवाओ? बने, जरूर बने अपने घरे आज। ए छोटका, जवन जवन तोहर खाए के मन कहे, कुल हमसे बताए दिया करा। हम तोहरी ताई कुल बनवाए देबा, चाहे सहिना हुए, आ चाहे फरा हुए, चाहे डुबकी कढ़ी हुए, आ चाहे पकौड़ी गुलगुला हुए, चाहे जवन हुए। बस तोहार इच्छा जवन करे, तुरंत हमसे कहा करा। हाँ, हाँ, बूढ़ा, बतावा करबे। अरे दुलहिन, निसंकोच बतावा करा जवन जवन खाए के हुए। अब आखिर तोहार माई दादा इतना दान दहेज दई देहे हैं, इतना दान दहेज दई देहे हैं तोहरे बियाहे मा कि हमरे घरे में धरे भरे गल्ली नाई ना कि हम अपने घरे में कुल धई ली। अब अबहीं आधा ज्यादा सामान तो तोहरे नैहर में परा बाटे कुल लावे का। हाँ, हाँ, अम्मा, उ तो हइये बाटे। तब का दुलहिन, जब तोहार माई बाप इतना दान दहेज देहे हैं, तब भला तोहरे पसंद के खाना पीना ना बने, जवन जवन तू खाबो? अब आज तोहार मन कहत बा सहिना खाए का, पकौड़ी खाए का, डुबकी कढ़ी या फरा, फरौ बने, सहिनौ बने और डुबकी कढ़ियवौ बने। हाँ अम्मा, आज हमार बड़ी इच्छा होत बा, का जानी काहे, बहुत खाए का मन कहत बा। बस दुलहिन, बस 2 मिनट रुकी जा, अब हम बड़की का आ मझिली का बलाई थई, अब बलाई के कह देबे, जौन जौन तोका मन कहत बा हमरे छोटकी पतोह का, सहिना हुए, चाहे फरा हुए, चाहे डुबकी कढ़ी हुए, कुल बने बने के झटपट तैयार कइ दिए। हाँ, हाँ, अम्मा, लेकिन तनिक जल्दी करा। बड़की दीदी का और मझली दीदी का जान बाटे, बलाए के कह दिया, हाली से हमरे ता बनाई दिए। हमार बड़ा मन करत बा खाए के। मन कहत बा कि केतना जल्दी पाई जाए, केतना जल्दी खाई ली। हाँ, बस रह जा दुलहिन, अब्बे बलावत है उन्हन का। मटकी, हे मटकी पतोहिया, मझली, अरे ए मझली, बड़की पतोहिया रे। का बा अम्मा? ए बड़की दुलहिन, आ मझिला दुलहिन, आज तोहरे देवरानिया का बड़ा सहिना खाए का मन कहत बाटे। सहिना और पकौड़ी और रिकवच और डुबकी कढ़ी, एतना चीज। तब हमा कवन बड़ी बात बा बूढ़ा, जब छोटका के मन कहत बाटे डुबकी कढ़ी खाए का, सहिना और फरा, त बनाई डारे धई के हैं, हमा कवन बड़ी बात बाटे। अब कहाँ केतना देर लागे, ज्यादा ज्यादा आधा घंटा लागे, और का? अम्मा, हम कैसे बनाऊ? ए हमार बड़का दुलहिन और मझिला दुलहिन, का वसे कहती है, का अबहीं नई नोचर दुलहिन बा, का जाने किचन मा कहाँ नून धरा बा, कहाँ तेल धरा बा, कहाँ बेसन धरा बा, कहाँ का उ बाटे। जा तोहरे दुइ जनी बनाई लिया, का वके कहबू नौसखिया मेहरारू। वैसे भी अबहीं माके उमर नाई, नाई कुली बनावे का। अब कैसे जाने सहिना कैसे बना था, कैसे लपेटा जात है, कैसे नाई। अब का वसे कहती है तोहरे दुइ जनी, जा अपन खूब बढ़िया ढंग के बनाई दिए दोनों जनी मिल के। नई नोचर नाई कुल यहाँ साल भर से ज्यादा होइगा, नई नोचर यहाँ अबहीं तक। कहो अम्मा, अब की हमारी जान 16वाँ महीना लाग बा इनका आए। बतावन, इतना दिन से आई हैं, अबहीं कहियो चूल्हा का मुँह ताके नाई हैं। खाली हमहू और ललकी जन बाई मिलके बनावा जात है, खवावा जात है तुहू का, छोटकी दुलहिनिया का। त का माई, अबहीं नई नोचर यहाँ, त का जिंदगी अब ऐसे नई नोचर रही है? कहिया बनाई है, खइहैं, कहिया सीखी है बनावे का? ए अम्मा, सौ में सीधी बात, बहुत होइगा हमरे सबके। जब से आई ही, तब से हमरे सब खाना पीना बनावत ही। और ये जब से आई हैं, 16 महीना होइगा, अबहीं तक चूल्हा के मुँह ताके नाई हैं। हमरे सब बहुत बनाई चुके हैं, अब हमरे सब चूल्हा के मुँह ताके नाई जावे, चाहे खाना बने और चाहे ना बने। अब तो जबर का बूढ़ा, मझिली सही कहती बाटे, बहुत बनावा गा हमरे सब, लेकिन अब हमरे सब ना बनावा जाए। अगर खाना बने घर में तो हमरे सब खावा जाए, और ना बने तो हमरे सब ऐसे मुँह लपेटे बैठा रहा जाए। हे अम्मा, यही उमरिया में तो हमहू बियाही के आई रहन है। तवन हमसे यक्का महीना नाई बीते पावा, हमका चूल्हा में मुँह डरवाई दियो हमारी। तवन हम तो चाहिए नाई बनावे जानत रहन, तब कही चला हम सिखाई दिए बाए। त ए अम्मा, जैसे हमका सिखाई दी वैसे लइजा छोटकी पतोहिया के अपने सिखावा। अब बूढ़ा, हम तब आए रहन त अपने घरे चूल्हा पे खाना बनता रहा, तब तू हमका अकेले ही जान बाटे बजाई दे रही, अकेले कुल बनावत, मारत बनावत रहन है। आ तवन अब तक गैसियो भराई के धारी बाटे, आपन जब मन कहे तब बनाई लिए, जवन मन कहे तवन बनाई लिए, हाली झटापट। इहो नाई ना कि गैसियो नाई भरावा बा, गैस वैस सब भराई के धरा बाटे, आपन जाए झटपट बनाई लिए। जब इनका खाए का मन कहत बा त जाए आपन हाली हाली बनाई डाले, कुल बनावे, अपनो खाए और हमरा सब खाई, कुल घरे खाए। कहो अम्मा, हमका तू ई बतावा, इतना सग सामान लेके आई, इतना दान दहेज हमरे माई बाप देहे हैं, हमरे इहे दिन देखाई की ताई कि हमार बेटिया जाए ससुरारी में त फिर खाना बनाए, बर्तन माजे धोए, झाड़ू पोछा लगाए, यह करे की ताई हमारे माई बाप देहे हैं कुल? आखिर कौने दिन की ताई हमरे माई बाप तोका दान दहेज देहे हैं इतना भारी भारी, इहे दिन देखाई की ताई बूढ़ा? मने अम्मा, इनके दू जनी हमार काहे पटीदारी करत ही? का इनके दू जनी हमरी केतना दान दहेज लइके आए रहिन अपने नैहरे से? कौन चली यह दोनों जनी हमार पटीदारी करे? मने हम कुछ न करबा तो इनहू सब कुछ न करी है। इतना कुल दान दहेज, इतना सब सामान कुल लइके आए ही हम अकेले। आ तब के चली हमहिन घरे के कुल कमाओ करी, हमहिन बनाई बनाई इनके सबका खवाई माजी। खाना पीना बनावे का। अब दुलहिन तू एतना सब सामान लइके आए है, एतना दान दहेज रुपया लइके आए हैं, तो हम तोका खाना बनावे दिया भाई? तोका खाना पीना बनावे कउनो जरूरत नाहीं ना दुलहिन। इनके दू जनी बहुत बोलाथिन, बहुत टुपुर टुपुर इनके सबके मुँह चलाई लागे। जतना मुँह चलत है ना, वतना हथवा चलाई देतिन, तब अबले खाना पीना बनी जात, जवन जवन तोहार खाए के मन कहत। अब इनके दू जनी वतना दान दहेज थोड़ा लइके आथिन, जतना तोहरे खिया से मिला बा बहिनी, त तुमका काम करे कउनो जरूरत नाहीं ना। उ त दान दहेज तोहरे नैहरे मा से मिला है, तब बेटा हमार घर भरी का, घरे में धरे भरे गल्ली नाहीं ना। तोका ये घर मा खाना पीना बनावे के कउनो जरूरत ना, ना छोटकी दुलहिन। आओ, एक तीरिन तूरी ना, एक हम बताइ दिए थे, हाँ, एक खरी हर से वहर उठाई धरे जरूरत नाहीं ना। तू खाली आराम से खा, आओ, मजे से सोवा, बस। रुक जा छोटकी दुलहिन, अब इनके सबका हम खबर लियत है, ये बतावत है। ये बड़की दुलहिन और मझिला, एतना दान दहेज लइके आए बाटे हमरे घरे, त काम करे की ताई आए बाटे, एक तीरिन न तूरे, एक काम न करे अपने घर के। कुली काम तोहरे दू जनी करे के बाटे। आ जाए के कल्ले में जौन हमरे छोटकी दुलहिन के खाए के मन कहत बाटे, सहिंदा, पकौड़ी, गुली गुला आ कढ़ी, सब जाए के बनाई डारा दुनो जनी मिल के। अबहीं तो जान लिया कुछ बोले नाही, सीधे सीधे कहत ही, जाए के आराम से कल्ले में चुप मार के बनाई डारा खाना, जौन जौन कहत ही हमार छोटकी पतोह। बतावा ले, एतना दान दहेज लइके आए बा, इनके सबका काम करे वाली नजर आवत बा। घरे का काम करे हमार छोटकी पतोह। सीधे में कायदे में चली जाए, हाँ, जतना कही थी वतना ही करियो। जाए के हमारे पतोह का बनाई डारा कुली। ये लखा बूढ़ा, हमारे वाली सुन लिया, जवन बहुत दहेजा पे उड़त यहाँ ना, जब हमारे सबका जमाना रहा है, तो जमाना के हिसाब से हमारे माई दादा देहे रही जवन दिए का रहा। पहिले के हिसाब से तो हमारे माई दादा दइन देहे रहे, एतना तो नाहीं चलता रहा जेतना अब चलता बाटे। हाँ, और का, बड़की जीजी सही कहत ही हैं। जतना हमारे सबके जब जमाना में चलता रहा, जतना पहिले दियनी लेनी होत रहा, वतना हमारे माई बाप दिहे हैं। आओ, जतना लेनी देनी अब चलता बा, वतना इनके माई बाप दिहे हैं, अब दियत हैं, और का। एकर मतलब त ई नाहीं ना कि ये रानी बन के आराम से बैठी रहे, हमारे सब घरे के कुली काम करी, बहरवा के कुली काम करी, बना बना इनका दी, आराम से यहाँ बैठ के खाए, खटा चापे। मने कम से कम बहरवा के टहली नाहीं करतिन, गोरू भैंसी नाहीं देखतिन, घास पाती काटे छोले नाहीं जातिन, त कम से कम घरा में आके कमावा त कइ सकथिन, खाना पीना त बनवाए सकथिन। अब इहा त नाहीं ना कि अकेले बनावे के हुए। हाँ त और का, हमहू हई, लड़कियो बाटे, एनहू रही है, तीनों जनी मिलके आपन बनाई लिया जाए। कानो केहू अकेले त कहत नाहीं ना कि जाए अकेले बनावे। जवन जवन इनके मन कहे उहे उहे बने, कउनो जरूरत नाहीं ना कि जवन हमरे सबका पसंद हुए वहे बने। एनहू के पसंद के बने, तोहरो पसंद के बने। आओ कभो कभो हो कभो का हमरे सबके पसंद के बने, जवन हमरे सबका खाए के मन कहे। जवन इनका खाए के होए आपन बनावे, और हमरे हो सब जन बाटे हाथ बटावा जाए, बनवावा जाए। लेकिन त ई नाहीं ना कि ये आराम से बैठ के खाली खाए, और हमहू लड़की अकेले कुली काम करी, बने बने खवाई तोहरे दुई जनी का। ये तो हुए ना देबे हम, बहुत कइ आयन अब तक। आय और का बड़की दीदी सही कहत है, हमहू ना अकेले करे जाबे। जाने बूढ़ा हमरे सब बहुत कइ चुके, बहुत बनैलन खवायन। अब लेकिन हमरे सब डाँड़े ना जाबे, एका जानी लिहो बूढ़ा। दहेजवा इनके माई बाप देहे हैं त तू लेहे है, ये तुहका खरीद लेहे हैं, हमरे सब नाहीं खरीद लेहे है तुहका। हरदम दहेज दहेज के नाम ना लिया करा बूढ़ा, एका हम बताइ देत हई, हाँ, दहेजवा तू लेहे है, ये खरीदे हैं तुहका, हमरे सबका नाहीं खरीद लेहे हैं। जवन कहिहैं तवन हमरे सब बनाए बनाए दिया भाई, आराम से बैठ के खइहैं। हाँ, तो और का, एतना तुहका दहेज के मारे लालच पड़ा बाटे ना, तो तू ही काहे ना बनाए के खवावती हो? जा तू ही बनाए के खवाई दिया, जवन जवन मन कहत बा इनका। अब तो दहेजवा पाई गया है ना, अब कवन कमी बाटे? जवन हरदम 24 घंटा दहेजवा, दहेजवा चिल्ला करत हैं, दहेजवा तू लेहे है, तू लइके ही चाटा। आओ, जवन जवन इनके मन कहे खाए का, ओका बनाए बनाए खवावा, हमरे सब ना बनाए के खवाओ, जाने कि नाहीं? भाई, हमरे सबके बस के बात तो नाहीं ना कि हमरे सब जिंदगी में इनका बनाए बनाए खवावा करबै। या लखा बड़का दुलहिन, मझिला दुलहिन, हमरो हाथ गोड़ बा, जाने कि नाहीं? भगवान हमरो हाथ गोड़ देहे हैं, ना बनावा तोहरे सब, चाहे बनावा, चाहे ना बनावा, जाने कि नाहीं? हमरे हाथ गोड़ बाटे, हमहू बनाई के खाए सकी थी। और आज जवन हमरे छोटकी दुलहिन के खाए के मन कहत बाटे, सहिदा फरा और डुबकी कढ़ी बने, आज कुली बने, और हम बनाउब, उहो तोहरे सब की ताई नाहीं, अपने छोटकी दुलहिन की ताई, और अपनी ताई। नाहीं सोचा तोहरे सब की ताई बनाउब, आपन तोहरे सब आपन आपन रास्ता नाप लिया जा, आ हमहू छोटकी पतोह अलगे बनाई के खावा दे, तोहरे दुइ जनी आपन अलगे बनाई बनाई खा जा। भगवान हमहू का हाथ गोड़ देहे हैं और हमरे गुण ढंग बाटे, हमहू बनाई सकी थी, बनाई के अपने पतोहू खवाउब और हमहू खाब नीक नीक। तोहरे सबका बनावे कउनो जरूरत नाहीं न, जानी। पैसा है तो सब है, जा तोहरे सब आपन आपन रास्ता नाप लिया, आपन बनाई के खा जा दोनों जनी, हम अपने पतोहू के बनाई के खवाउब। जवन जवन हमरे छोटकी दुलहिन का खाए के मन कहे तवन तवन बनाउब, कढ़ियवो बनाउब, और सहिदवो बनाउब, फरवो बनाउब। तोहरे सबका छाती फाटत बा ना, त फाटे वही वरिया जा। अरे जा, जा, बूढ़ा जा, तोहरे सबका जवन खाए के मन कहत बा ना, जा बनावा। आ हमरे सबका चिंता ना करा, हमरे सबके हाथ गोड़ बा, हमरे सब बनाई खाए लिया जाए। हाँ, तोहरे आगे केहू हाथ फैलावे नाहीं जाता बाटे। जा, जा, आपन सास पतोह मिलके दोनों जनी बनावा खा। जब बूढ़ा तोहरे दइहा पर कुछ पारे ना, त पता चली जाए वही लागे। हाँ, जान मार छरछरानी है। अलगे बनाबू खाबू, देखी कई दिन ले बनाबू अलगे। चार दिन में जहाँ एक कि हमरे सबके लगे ना आइ जाई ना, तो हमार नाव बड़की जीजी ना, एका जान लिहू बूढ़ा। जवन हरदम चौबीसों घंटा दहेज दहेज चिल्लावा करत ही। हाँ, तो और का बड़की जीजी, हियाँ रहती रही अपने सबके लगे, तो जान बाटे बना बनावा पावत रही ना, अपन खाती रही नी, और सेवा पाती पाए जात रही, हमरे सब मीज खोद दिया जाता रहा, अपन आराम से रहती रही नी। तब तो कौनो ना फर्क पड़त रहा है। अब देखा केतना बढ़िया मोटे टाँठिया है, छरछरिया है, कैसे? ए बूढ़ा, जब तू ही ना हमार छरछरानी है, तो लइ जा, लइ जा अपने छोटकी दुलहिन का, अब तू बनाए बनाए मन का खवावा, हम तोहार सेवा पाती करिहैं खूब। कम से कम तब तब खुश रहबू, तब तो ना हरदम हरदम दान दहेज की ताई हमरे सबका सुनावा करबू 24 घंटा। जा, जा, आज के बाद हमरे सब तू का झाँके ना जाई, चाहे तू कुछ खाए के पावा, चाहे ना। देखी केतना सेवा पाती करत हिन तोहार। हमहू ना आउब बूढ़ा, देखी केतना सेवा करत हिन तोहार छोटकी पतोह। हाँ, हाँ, जा, तोहरे दू जनी के हमका कौनो जरूरत है ना, अपन अपन रास्ता नाप लिए जा। चला हमार छोटका दुलहिन, तोहरी ताई जवन जवन तोहर खाए के मन करत बा, कुल आज हम बनाए के धई दिए बाई। जब पैसा है तो सब कुछ है, कौनो चीज के दिक्कत ना आई ना। हाँ, चला अम्मा। दोनों जनी मार रौब झारे रहिन, जा अपने पतोहू के बनाइए खवावा। ए बनाउब काहे ना? ए हमार छोटकी पतोहिया दान दहेज जेतना लइके आए बाटे, तब ओका भला हम काम कराई दिया भाई। जवन जवन ओकर मन कहे, तवन तवन बनाई के खवाउब। जब पैसा है तो सब कुछ है। अपने छोटकी पतोह का रोज नीक नीक बनाए बनाए खवावा करबै। झुरा झांखा मन के दोनों जनी है, जवन एक चवन्नी ना लइके आए रही। हर पैसा जवन पाए रहन ढेर कुल्ले दाना रहा है, का इनके दू जनी के ऊपर ना खर्चा कर देन? काहे ना खर्चा कर देन अगर सथवा रहतिन? लेकिन तो नाही, इनके दू जनी चर्बी चढ़ा रहा ना, जाए फिर वही वारी। हम एक बात बोलत रहन, तो इनके सब 50 बातें बोलत रहिन। बहुत इनके सब चपर चपर करत रहिन। देखी तो कैसे खात हिन। आई छोड़ा हटावा बहिनी, चाहे खाए पिए के पावे या चाहे वही झुराए झांके, हमसे कौन मतलब बा? अब इतना रुपया पैसा पाए है दान दहेज में जवन मिला बा, हम कुल अपने ऊपर इस्तेमाल करबे। दहेज का पैसा एक्को चवन्नी ना खर्चा करब उनके दू जनी के ऊपर। अब बात रही बहिनी बनावे खवावे का, तो हमारे छोटकी पतोहिया के जवन पसंद बा, हम कुल बनाए बनाए खवाउब। देखा, आधा एक घंटा में कुल झटपट बनाए के रेडी कइली हन, एकदम तैयार होइगा बाटे। यही सहिनवा तीन चिक चूरी जाए बस। अब बतावा ले, सहिना बनाए है, फरा बनाए है, डुबकी कढ़ी बनाए है, थोड़ी छोला बनाए ले है, पूरी बनाए ले है। अब अगर अब्बा मन के दू जनी कह दिया बनावे का, तो भिनसारे से संझा होई जाए, तब कहूँ जाके खाए के मिलत। बतावा ना, हम बूढ़ पुरानिया मनई आधा एक घंटा में कुल बनाए के बाहर कइ दिहन। ऐसे हम झटापट, जैसे हमार पतोहिया कुछ बोले देवे, तैसे झटापट बनाए के तैयार कइ देबे, अपना पतोह खवा ऊपर से के लेके जाबे। आ वनहन दोनों हमार पतोहिया देख देख जराए, जरा तो हुआ करिए, जर के सुलुग जाए। बतावा ले बहिनी, लाए रही लुगुरी, आ बोलत हियाँ से उछल माछा के, ये, जैसे लागत बा 10-12 लाख रुपया लाई आए रही ना दहेजवा में, तबे मारे इतना ऐठी ऐठी बोलत ही। छोड़ा हटावा बहिनी, हमें कवन मतलब है, चाहे अपन दोनों जनी खाए, चाहे उपासे करे, है नाही तो हमहू हमार पतोह रहा जाए और आराम से नीक नीक बनावा खावा जाए और ऐश करा जाए। पैसा तो हइये बा खूब। अब आखिर इतना रुपया पैसा लइके आए बा हमार छोटकी पतोहिया, पैसा कौनो कमी बाटे? अपन नीक नीक बनावा खावा जाए, नीक नीक ओढ़ा पहिरा जाए, और आराम से रहा जाए, ऐश करा जाए। हे भैया बहिनी, हमार छोटकी पतोहिया 15 लाख रुपया लइके आए बा दहेज में, 15 लाख रुपया। हाँ, 15 लाख रुपया कम नाय होत है बहिनी। 15 लाख रुपया में तो हमार पूरा जिंदगिया कटि जाए। और हमहिन का हमार छोटकी पतोहिया बढ़िया आराम से खाए पिए, ऐश करे। जानत हो बहिनी, हमार जवन दोनों बड़की पतोहिया रही ना, वनहन दान दहेज में एक चवन्नी नाय लाए रही कि एक चवन्नी लाए होए। हाँ, ऐसे लउबे का करिहे बहिनी, दलिद्दर के बिटिया हुए तो दलिद्दर के घर में लाख रुपया भला जुहाए। अरे कौनो खान लुगई लत्ता पहिनाई दे, जान ले उहै बहुत बाय बहिनी। हमार छोटकी पतोहिया, हमार छोटकी पतोहिया बहिनी अमीरे घरे महका आटे। हाँ, 15 लाख रुपया लइके आए बाटे, कम नाई ना उहो। अरे 15 लाख रुपया उन्हन हमारे दोनों पतोहिया देखे ना होइहैं अपने आँखी से, हैं। अब 15 लाख रुपया हमारे छोटकी पतोहिया लइके आए बाटे, और चाहे काम करे कुछ, चाहे ना करे, बैठी रहे आराम से, हम बनाए बनाए दिए आराम से खाए। आखिर पैसवा लाए हइये बा बहिनी, वतना थोड़ा हमका खा ले, बनावे पड़ जाता का, झटपट आधा घंटा 1 घंटा जवन लागे बनाए के खवाओ और का। कवन कहीं मार हमका ड्यूटी जाए के बाटे, ई घर ही में त रहे के बा, अपन बनाए खवाए दिए भाई, आ कपड़ा लत्ता छांटे के कपड़ा लत्ता छांट दिए भाई। अब इतना रुपया पैसा लेके आए बा, हमारे घर का काम करे, झाड़ू पोछा लगाए, खाना बनाए, चूल्हा चौकी करे? नाही बहिनी, हम एक काम न करे दिए भाई अपने छोटकी पतोहू का, हम अकेला ही कुल काम कर लिए भाई, अकेला ही बनाउब खवाउब और आराम से ऐश करे, मजा करे। आखिर वकै महतारी बाप इतना रुपया हमका देहे हैं, त इहे दिन देखे ताई भला भेजे हैं अपने बिटिया का हमारे खिया कि दान दहेज दिए तो के चला इनके बिटिया कामो करे। नाही बहिनी, इस करे ना दिए अपने पतोहू का। खैर छोड़ा हटावा बहिनी, अब कुली बनी गवा बाटे, बढ़िया गरमे गरम बाटे, अपने पतोहिया के बलाई और खाई लिए गरमे गरम, तब स्वाद मिलत है जब गरम गरम रहत। हाँ, नहीं सराने पर स्वाद खतम होइ जात है, बेसवाद होइ जात। अच्छा, अपने पतोहिया के बलाउब, बलाए के अपने हाथे परस के देबे अपने पतोहू का खवाउब। जवन हमारे दोनों बड़की पतोहिया यहाँ है ना, जवन देख देख बारह दिन, बारह वहीं सुलगाए, सुलुग के वहीं बारह बुताए। ए बहिनी, मन के दू जनी से हमें कौनो लेना देना नहीं ना, चाहे बारह, चाहे बुताए, चाहे सुलगाए। है नहीं तो मतलब बात हमका खाली अपने छोटकी पतोहू से। दुलहिन, ए छोटकी दुलहिन, अरे ए छोटकी पतोहिया, आ बहिनी खाइ ले, तोहरे पसंद का कुली बनाइ के हम रेडी कइ देहे हई, बढ़िया गरमाई गरम भाई कुला। हाँ अम्मा, परसा, हम आइ गएन, ये नहाइ ली बस, नहाती रहन। लिया ले, पतोहू अबहीं हमार नहाती नहीं है, 9 बजे क टेम होत बा, इनका नहाइन का जून नाई भवा। अच्छा ठीक बा पतोहू, लेकिन हाली आवा, नहीं तो बाबा ई कुल सेराइ जाए, परस के धइ दिया बैठा। गरमे गरम ई कुल चीज खाए में नीक लागत है सही दा बहिना। हम परस के रखी देत हई, हाली आवा, नहीं तो सेराइ जाए बहिनी। हाँ, हाँ, अम्मा, बस नहाइ ले है, अउती नहीं है। तू परस के रखे रहा माई। आवा हमार बच्चा, परस के रखे है, गरम गरम खाइ लिया आइ के। अरे हमारी मैया रे, देहिया यहाँ बहुत तेज पिरात बा। अरे हमारी मैया रे, खपड़िया पड़िया लागत बा फाटि जाए। अरे हमारी मैया रे, गोड़ा वोड़ा टंगिया जैसे लागत बा टूटि गवा बा। अरे हमारी मैया, हथवा वथवा तो जवन मेरा जरत बा। गटैया वटैया और एकदम करिया होइ गवा बा। अरे हमारी मैया, अरे हमारी मैया, जैसे लागत बा हमारे बखार वखार धइले है बा। जूड़ी बहुत तेज आवत बा। हमारे छोटकी पतोहिया का जानी कहाँ रजइया वजइया धरे बा। रजइया नहीं मिला हमारे। अरे हमारी मैया रे, बहुत जोर जाड़ा लागत बा। का जानी कहाँ बा हमारे छोटकी पतोहिया। लाओ अपने पतोहिया का बलाई ले। गोड़वा वोड़वा बहुत तेज पिरात बा, तिनची मींज दिए। मुड़वा वोड़वा तिनची हमार सार दिए, तेल वेल लगाइ दिए। हथवा वथवा बड़ा तेज पिरात बा। अरे हमारी मैया हो, अरे दादा हो, हमसे सही नाई जात बा। अरे हमारी मैया, सर्दी लाग बा बहिनी, सर्दी हमारे बहुत तेज जूड़ी पकड़ ले बा। ओढ़े वाला कुछ ना हमारे ना बिस्तारा मिला। अरे हमारी मैया, का जानी कहाँ छोटकी पतोहिया बाय हमारी। अरे या हमारे छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, अरे चली आ बहिनी, बहुत जोर हमार हथवा गोड़वा पिरात बाय, खपड़िया पड़िया फाटे चला जात बाय। अरे हमारे मैया रे, अरे बापा रे, चली आ छोटकी पतोहिया, तिनची हमारे मुड़वा पसारी दे, तेलवा वेलवा लगाई दे। अरे हमारी मैया रे। चली आ छोटकी पतोहिया, ये छोटकी पतोहिया, अरे हमारी मैया, जरा रे बहिनी, आवाजिया ही ना निकलत बाय, हमार पतोहिया का जानी आवाजिया सुनात बाय कि नाय। अरे हमारी मैया, अब कैसे बलावै करी? आय गे पतोहिया, बहुत जोर जूड़ी पकड़ ले बाय, बहुत जोर बुखार धइ दे बाय। बुढ़ंचा नाही त नखरा करे कह दिया बस। बहुत एक्टिंग इनके आवत है। मारे यहाँ एकदम नरक मचाए के धइ दे हैं, ना तो अपना सोवे ना हमहिन का सोवे दिए। अरे पतोहिया, ई का बात है? बहुत जोर हमारा हथवा गोड़वा पिरात बा, मुड़वा खपड़िया फाट चली जात बा रे। अरे हमारे रमवा। हरदम इहे एक्कै बात कहिहैं, छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, छोटकी दुलहिनिया। मने हमार बहुत याद आवत है तुमका, बहुत मोहात ही का? बस इहे एक्कै चीज रट्टा लगाए रही हैं, छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया। अरे हमार छोटकी पतोहिया, रहाई से ना न बहिनी, पूरा देहिया एकदम पिरात बा बहुत। यही का मारा तुमका बलावत रहे छोटका दुलहिन। अरे मोरे मैया, अरे हमरे बपई रे, पीरा के मारा बहिनी, हमरे नींद ना आवत बाय। तेलवा ला है बहिनी, लाव हमरे गोड़वा हथवा में लीपि दिया बहिनी। मुड़वा वोड़वा में तिनचिक ठुमक दिया कि जाने आराम होइ जाए थोड़ा थार। लागत बा बहिनी, हमरे जूड़ी पकड़ी ले बाय। बहुत तेज हमरे बुखार धरे बाटे। लगाइ दे दुलहिनिया, लगाइ दे तेलवा हमरे गोड़वा में। तिनचिक हथवा गोड़वा हमार दे दबाए। हाँ, आराम होइ जाए तिनची। का कहू बुढ़ंचा नाही त, मने अब हम चली तोहर गोड़ा हाथ दबाई, इहे करे लायक हम रहि गए हई। आखिर का हम तोहर नौकरानी होइ गए हई का? चली तोहर हाथ गोड़ दबाई। मार बहुत सुख दयु दिया दिया है ना, चली तोहर गोड़ा हाथ दबाई। तेल ना दबा, अब हम बुकवा लगाई दिया भाई तोहरे बुकवा। काहे तू घबरात है? अरे दुलहिनिया, ई का कहत है? बहुत जोर गोड़वा पिरात बा। लगाइ दे बहिनी तेलवा। गोड़वा हथवा ना तो अब तोहर गटइया दबाई दिया बा बूढ़ा। हाँ, एक बात और कान खोल के सुन लिया। हमका हरदम छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन ना कहा करा, ठीक बा? हाँ। जब देखा तब छोटका दुलहिन, छोटका दुलहिन। जब से ये बुढ़ंचा हमरे साथे रहे लागिन, तब से हमका चैन से उठा बैठा ना देती, ना चैन से सोवे दिए हमें। जवन तू ई ड्रामा रोजे फैलावत ही ना, गोड़वा पिरात बा, हथवा पिरात बा, त तेल वेल लइके वाला रहा करा। जब हाथ गोड़ पिराए लागा, त ही मालिश कइ लिया करा। हमका ना गोहरावा करा, हमका डिस्टर्ब कइ दिया थी सोवे से। बुढ़ंचा नाही त ना तब अपना सोवे ना हमहिन का सोवे दिए। मारे यहाँ नरक कइ के धाई दे हैं। आ हमका आपन बड़की पतोहिया ना समझे रहा करा, जाने कि जवन तू कहबू है हम करबै, हैं? जवन तुरंत बलाइ लिया थू, गोड़वा इनका मीज दी, तेल लगाइ दी। तेल ना अब बुकवा लगाइ दिया बूढ़ा। ना दान दहेज लइके आए है, दइ दे है, आराम से बैठ के गांठत है, मजा करती है। आ चली इनका हम हथवा गोड़वा दबाई, नौकरानी समझ ले हैं, नौकरानी। तोहार बड़की पतोहिया ही ना होई कि जवन कहबू तवन कइ दिया भाई। हमका आपन बड़की पतोहिया ना समझा करा, हम होई तोहार छोटकी पतोह, हाँ, छोटी बहू होई हम। हाँ ना, लिया कटोरिया में तेल लइके आही, लगावे के होई आपन लगाइ लिया अपने हाथे से, आ नाहीं तो यहीं मूड़े तरे धई लिया, हमहू जात ही सोवइ। हमका इतना मौका नाहीं न चली तोहरे पाछे ही परेशान रही पूरी रतिया भर। अरे छोटकी दुलहिन, देखा दिया पीरा के मारा उठ नाहीं पावती है, कैसे हम तिया लगाई ली अपने हथवा लइके। लगाई दे छोटकी पतोहिया, लगाई दे। अरे हमरी मैया, पता हिम्मत नाहीं रही का बा दुलहिनिया कि अपने हथवा लगाई लिया भाई। काहे ना अपने हथवा लगाए पाबू बूढ़ा टोलवा, हैं? अब कलिहा तो कहत ही रहे हो कि भगवान हमरे दुइ हाथ देहे हैं, दुइ गोड़ देहे हैं, हमहू अपन कइ के खाइ सकी थी, कुल काम कइ सकी थी, तब भला तेलवा ना लगाए पाबू अपने गोड़वा हथवा में। अरे हमार छोटका दुलहिन, अब हमरे जगह तोहार माई होती ऐसे कहती रतिया भर, त का तू ना जाती तेल बुकवा लगावे, तू ना हाथ गोड़ दबावती अपने माई का, त अपने न माई समझा बहिनी हमहू का, जैसे तोहार माई वैसे हमहू तोहार माई होई। ए बच्चा, अब तोहार शादी बियाह होई गवा बहिनी, तोहार महतारी हमहिन होई जान लिया। हमार सेवा पाती करब तोहार फर्ज बनात है। लगाई दे दुलहिन, लगाई दे हमरे गोड़वा मा। बहुत जोर पिरात बा। अरे हमरी मैया। अच्छा बूढ़ा, त मने हमरे महतारी के तू बराबरी करती है, हैं? आज तक तो हम अपने महतारी के जौन बाटे तेल बुकवा लगाउबे नाहीं करन, कभा हाथ गोड़ दबाउबे नाहीं करन। हाँ, हम चली तोहर तेल लगाई, हाथ गोड़ दबाई तोहर। आ हमरे माई के जब हाथ गोड़ पिरात रहा ना, त हमरे हियाँ नौकरानी रही, नौकरानी। आइ के झट से तेल बुकवा लगाइ दियत रहिन, हाथ गोड़ मीज दियत रहिन। आ तोहरे हियाँ कौन नौकरानी है, कौन नौकरानी धरे आगे आके तेल लगाइ दइहैं तोहरे? आज तक हम जब अपने सगी महतारी के नाहीं हाथ गोड़ दबाएन, त तू क्या हुआ थी? तोहार हाथ गोड़ चली हम दबाई। हैं, हाथ गोड़ दबावे वाली हम नाहीं हई, तोहार छोटकी बड़की पतोह ना होई। कब से खड़े खड़े ही हमार गोड़ पिराए लाग, कटोरिया में तेल लेहे आई, हाथ पिराए लाग। आ इनका मजाक सूझा बा, ना लिया तेलवा पकड़ा, लगावे क होए लगावा, आ हमरे नींद लागत बा, हमहू जात हई सोवइ। तोहरी ता हमरे लगे फालतू टाइम नाहीं, जानिउ कि नाहीं? हाँ ना लिया, वो दे दियन पेटवा तेलवा, आपन लगाए पोती लिया। हमहू आज ज्यादा खाई लिहे रहन, सैंदा वैंदा बनाइ के धई दिहे रहे हूँ। हमरे नींद बहुत जोर लागत बा, जात हई हमहू सोवब, आराम करबै। अरे हमरे मैया, अरे पतोहिया रुकि जा रे, रुकि जा छोटकी दुलहिनिया। चाहे यहीं कहारा, आ चाहे आराम से ओलर के सोइ जा, हमसे वसे मतलब नाहीं है। अरे हमरी मैया, अरे बपई रे बपई, बहुत बड़ी गलती कइ दिहन, बहुत बड़ी गलती कइ दिहन, जवन अपने दूनो बड़की पतोहियन का अलगिया कइ दिहन। अरे हमरी मैया रे, हमरे दूनो बड़की पतोह रहत रहिन, त हमार खूब बराबर सेवा पाती करत रहिन, गोड़ हाथ नाहीं हमार पिराए आवत रहा, जैसे तीन चिप सुनत रहिन, बिना कहे हमार हाथ गोड़ दबाइ देत रहिन, उन्हन तेल वेल लगाइ दिया करत रहिन, बारे मा बार बाँधि देती रही। यन त आज तक हमार बार नाहीं छुए हैं कि हमार बार छुए हुए। आई है एतना नाहीं, हमका बनाइ के खवाइ देत रहिन हमरे दूनो पतोहिए, कपड़ा लत्ता तउ धोइ दिए। अरे हमरी मैया रे, बतावा ले, एका एतना सेवा पाती हम करी थी, अउ अपने हाथे बनाई खवाई थी, एका कपड़ा लत्ता तवन धोइ के हम फिट कइ दी थी, कुछ करे के नाहीं रहत है, तब हमारे गोड़ ना दबाए पावती बा, देखती है बहाई के भाग गए हमरे ऊपर। एतना एकरी ताई ना करते तब तो और हमका कुछ ना समझती। अब अगर हमार दूनो बड़की पतोह होती ना, त सुनते भरे में फाटी पड़तीन, तुरंत केहू गोड़ मीजे लागत, केहू हाथ मीजे लागत। अरे हमरी मैया, अब का करी हम? गलती तो बहुत बड़ी कइ दे हई। अरे हमरी मैया, अब तो हमार मुँह ना ना बहिनी कि हम उन्हन से जाई बोली। हाँ, कौन मुँह लगाई के हम बतियाई अपने दूनो बड़की पतोहुन से? हाँ, छोटकी दुलहिनिया तो नागिन निकल गई, नागिन, जौन हमका डस लियती बा। एक तो हम वैसे परेशानी हई, हमका डस डस के और खाई ले, मारी डारे हमका, मारी डारे चार दिन मा। अरे हमरी मैया, अरे हमरी बहिनी, बहुत बड़ी मूर्खता कइ दिहे हई, बहुत बड़ी मूर्खता। जवन उन्हन दूनो मिल के अलगे कइ दिहे हई। छोटकी पतोहिया हमका खाई डारे, खाए। अरे मोरी माई, अरे हमरे बपई, आज हमका ई दिन देखे के पड़ जात बा, हमरे यही छोटकी पतोहिया के जाती। हाँ, का करी बहिनी, बहुत जोर हाथ गोड़े पिरात बा। चल थई कौनो खाना अपने हाथवा लगाई लिया बा। दूसरे दिन बाद। हे देखा, महारानी अबहीं तक पारी सौती नहीं है यही बहरवा। हसे हम अगुआरत है बैठ के कि अब चाय लेके आवे, अब चाय लेके आवे। आई नहीं, नहीं महारानी हियाँ वाला के सुआवतिया है। अही जा बूढ़ा बतावत है ये बतार। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो। हाँ, हाँ, दुलहिन का आवा है? का हो अम्मा, मने तू कर बदे हमका बतावहिन का परे हैं कि हमका सुबेरे सुबेरे चाय चाही रोज है। अब से हम बिस्तरा बैठ के अगोरत है कि अब चाय आवा, अब चाय लेके आवा। हाँ, तबन तू हियाँ पारी सुआवतिया बहरवा, 9 बजे ले। आना थी बिना चाही के हमार नाई चलत है, हमका एकदम सुबेरे सुबेरे चाहिए, चाहिए। तो तू का बनाई के दिए के नाई चाहिए हमका, हैं? आ तबन तू अबहीं पारी सौती नहीं है, एकरे मतलब अबहीं चाहिए ना बनी हुए, बर्तनवा भड़वा ना माजा हुए। नाही दुलहिन, कलिहाँ बहुत जोर हमार गोड़वा हथा पिरात रहा ना, तो नीक सोई नाई पाई रहे, पूरी रतिया जागी रहन, तो यह दुनिया जाना बाटे नींद आए गवा है, आँखी लाग गता, अब ना उठी पाएन दुलहिन। अब जात ही बर्तन वर्तन मांजे, धोब तब लागे चाय वाय बनाई के अब दिया भाई दुलहिन, चला। तू टेंशन ना लिया दुलहिन, परेशान ना हुआ, अब 2 मिनट में तुमका चाय बनाई के हम दे दिया थाई। अब बूढ़ा, एक बात कान खोल के सुन लिया, रोज रोज हमका बात हम ध्यान दियबै, टाइम टाइम से चाय बनाई दिया करबै तोहरी ताई। हाँ तो चला हाली उठा, उठा हमरी ताई चाय बनाई के लेके आवा। का बताई बहिनी, बहुत जोर हमारे गोड़े हाथ पिरात रहा कलिहा रतिया के, यही के मारे हमारे नींद आए कभी ना उखावा जोनिया, जल्दी ना उठी पायन। हमारे छोटकी पतोहिया आई के हमका उठाई दिए, भी ना उखावा, भी ना उखावा, नीक के सवही नाई दिए। ई हम नाई सोचित कि लावा आज हमहिन चाय बनाई दी, रोजे रोजे हमारा माई बनावत है, आज उनका तबीयत नाई ठीक रहा तो हमहिन बनाई दी, बूढ़ा पी लिए, हमहू पी ली आराम से। चला छोड़ा हटावा बहिनी, कौनो खान हाली हाली बनाई दिहन, समोसा बनाई दिहन गरम में गरम बाटे, पकौड़ी छानी दिहन गरम में गरम, लाई जाई अपने पतोहिया के दी खाए पिए। हाँ, अरे हमारी मैया, लागत बा तबीयत आज हमार ठीक है नाई न काली न खान। हमारे दोनों बड़की पतोहिया रहत रहिन तो भिनौखा हमका उठाई देत रहिन ही कि बूढ़ा उठा जा, दतुना मंजन का आवा, चाय वाय तैयार बाटे। मन दोनों पतोहिया हमारे बने बने खोदे दियत रहिन पारसी पारसी। तवन बहिनी देखत है आज हमका ई दिन देखे के पड़ जात बा, अपने हाथे हमका चाय नाश्ता बनावे के पड़त है। ये बहिनी कौनो गलती त नाई कई दिहन, अपने दोनों पतोहिए का अलगे कई दिहन जवन। ओए छोड़ा हटावा बहिनी, कवन गलती करेन, गलती वलती नाई करे है। आखिर हमार छोटकी पतोहिया दान दहेज लइके आए बा, 15 लाख रुपया लइके आए बाटे, 15 लाख रुपया कवन आए होत बहिनी है। ओए हटावा बहिनी, कौनो गलती नाई करे है। जब पैसा है तो सब कुछ है, हाँ। पैसा नाई ना तो जान लिया कुछ नाई ना, लेकिन जब हाथ में पैसा बा तो जान लिया सब कुछ बा। अब जाई अपने पतोहिया के दी गरम गरम समोसा वमोसा खाए, गरम गरम पकौड़ी छान दे आई, पकौड़ी खाए, नहीं तो अब से रह जाए। ओहो बूढ़ा मने अबे तहार चाय नाश्ता ना दिया दी भावा, कौनी जून से उठी है? अरे नाही दुल्हन, सब कुछ रेडी बाटे, ये पकौड़ी बनावे लागे ना, आ समोसा बनावे त रहन है, यही समोसा में तीन टाइम लाग गवा, नहीं तो अबे कबे न पहुंचाए दिए होते। बस हम लइके आवते रहन, अब तक कुल बनाई ले है, चाय वाय छानी ले है कुल। एक प्लेट में समोसा निकाल ले है, आ एक प्लेट में निकाल ले है चटनी और पकौड़ी बाटे गरम गरम। ठीक है, जब परसी ले है तो लइके आवा हमारे कमरा में, आ लइके दिया चाय वाय पी, बहुत जोर से हमारे चाय पिए के मन कहत बाटे। जबले हम चाय नाश्ता ना कइ लेबा, तबले हमारे देह में फुर्ती ना आए, कौनो काम कइ ना पाऊ। एक बात ये और कान खोल के सुन लिया, आज के बाद अपने टेम से उठ जावा करी एकदम भी ना कहे, हाँ, हमका एकदम सुबेरे सुबेरे चाय चाही। आ हमका दियर में चाय नाश्ता करब आदत नाई है, जान लिहो का, हाँ। अब ई त नाई ना कि अपने मन का जब मन कहे तब चाय नाश्ता बनावा, जब मन कहे तब खाना बनावा। हमका टेम टेम से खाना पीना चाही, चाय नाश्ता चाही। बिहान से 4 बजे उठी जावा करू भी ना उखाए। आ बर्तन वर्तन माजी धोई के, झाड़ू पोछा लगाई के, पहले हमारी ताई चाय नाश्ता बनाई दिहु, हमका दई दिहु लाई के। हम पी लेबा, फिर ओकरे बाद जौन काम करे के मन कहे तवन करी। चला फिर ठीक बा छोटका दुल्हन, चला कमरवा में लइके चलत हई हम कुल। ए दुल्हन, एक काम करा, ई कुल चीजिया ज्यादा होई जात बा। ओए समोसा तू अपने हाथवा में उठा लिया, समोसा लइके चला, आ हम चाय पकौड़िया लइके आवत हई। लावा हम समोसा लइके चलत हई, आवा लइके जल्दी चाय। छोटका दुल्हन हो, ए छोटका दुल्हन, काल राती से हमार बहुत तेज तबीयत खराब भवा बाय। अरे हमारी मैया हो, सोए नाहीं पाए है आज राती भाई। अबहीं मुड़वा बहुत तेज पिरात बाटे। अरे हमारी मैया रे, खपड़िया उपड़िया लागत बा फाट जाए। ए छोटका दुल्हन, ले चल तू वहीं बर्मा डॉक्टर का देखाई दे तू, देखाई के दवाइया हमारी ताई लवाई दे तू। का कहत यह बूढ़ा? बरमा ना तो बाबा शर्मा डॉक्टर के लगे तुमका लइके जाबे। ये जानो हमारे पैसा धरा बाटे, चली तोहरे ऊपर खर्च करी। आ सुन बुढ़िया कान खोल के, हमारे लाग बा भूख बहुत जोर से। चल हमारी ताई खाना बनाओ, दाल बनाओ, भात बनाओ, सब्जी रोटी कुली बना के ले आके दिया हमें। अब बुढ़िया ज्यादा नाटक करे जरूरत नहीं ना, कौनो बीमारी नहीं पकड़े बा तुमका। इतना बढ़िया मोटा टाट है, बढ़िया हट्टी कट्टी है, इनका बेरामी पकड़ ले है बा, चली डॉक्टर के देखाई। झूठिन का जानी कहाँ का। कल हो जाए के हमारे ताई खाना बना के लेके आवा हमारे कमरा में धरा। अरे छोटका दुल्हन, ये से काहे कहत यह पतोह रानी? अरे हम डरामा वरामा नाहीं करत हई रे पतोहिया, सही में कहत हई, हमार खपड़िया बहुत तेज पिरात बाटे। खाली खपड़िया ना, पूरी देहिया पिरात बा। अरे हमारी मैया रे, लाई चल हमका डॉक्टर के लगा देखाई ला, दवाइया लाई आव हमारी ताई। आ दुल्हन, आज हम खाना पीना ना बनाए पाउब, हमारे हिम्मत ही ना है ना यार, कौनो खान तोहिन बनाई लिया, बिहान से हम बनाउब। अरे हमारी मैया, हमारे बस का नाहीं बात बा आज खाना बनावे का, कौनो खाना बनाई लिया दुल्हन। लेके चला हमार दवाइया कराई लावा। अरे हमार बच्चा, तबीयत बहुत ज्यादा खराब होइगा बाटे, बुखार बुखार कुल धरे बाय हमारे। हाँ। ए बुढ़िया, ढेर बोले कौनो जरूरत ना, समझियो कि नहीं? का कहत है, चली हम तुहका खाना बनाई के खवाई? जैसे लागत बा हम इनका नौकरानी ठहरी है, बनाई के तब के इनका खवाई। नौकरानी त तय हो बुढ़िया, तय हो हमार नौकरानी। हमार बाप 10 लाख रुपया दई के तुहका खरीद ले है, खरीद, हाँ। त तू हमारे घरे के नौकरानी भई हो। आ जवन जवन हम कहबा तवन तवन तुहे करे के पड़े। का यही के हमार बाप एतना रुपया देहे हैं तुहका 15 लाख रुपया? माने हमका यही दिन दिया खाए के रही गवा है। चली हम तुहका खाना बनाई के खवाई, नौकरानी ठहरी है का? कल हम चुपाई मार के जाके खाना बनावा। वे एक शब्द हमसे बोली नहीं, एक हम बता दिया थी। जतना कही वतना ही करा, ज्यादा करे जरूरत नहीं है तुहे। अरे हमारी मैया, देखत यह बड़की जीजी छोटकी दुल्हनिया का, कैसे बाजत बा बूढ़ा से। अरे हमार छोटकी पतोहू, हम खड़ी है, हमरा बर्दाश्त नाहीं होत बा, त जैसे लागत बा चक्कर है, आइ जाए। अरे हमारी मैया, मुड़वा बहुत जोर घूमत बा। खाना पीना छोड़ दुलहिनिया, पहिले चल हमार दवाई कराओ, तब खाना पीना बने बाद मा आपन। आह, बहुत जोर हमार हालत खराब होइ गा भाई। अरे हमारी मैया। का कहतिया बुढ़ंचा, का कहतिया? खाना पीना बाद में देखबै। हमरे इतना जोर भूख लाग बा, कहतिया खाना पीना बाद में देखब। कल्ला में चुपाई मार के जाके हमरे ताईं खाना बनावा, हैं? अरे छोटकी दुलहिन, हम नाहीं जानत रहन, हम नाहीं जानत रहन तू यही कास्ट का अहा। अरे तोहरेन मारा, तोहरेन मारा हम अपने दूनो बड़की पतोहियन का अलगे कइ दिहन है। हाँ, तोहर सेवा पाती करत रहन तोहरे मोहई के, तोहरे ताईं खाना पीना बनाए, तोहर कपड़ा लत्ता धोवत रहन, हाथ गोड़ मीज दिया करत रहन है। तोहरे ताईं का काम नाहीं करे है छोटकी पतोहू, आ तू हमार एहसान भुलाइ गइउ, मने हमरे दुखी बरामी में काम नाहीं अउबू। और ज्यादा कुछ तुहसे थोड़ा मांगत है पतोहू, खाली दवाइया लावे ताईं त कहत है, चला डॉक्टर के देखाइ दिया। काल राती में कहन कि हमरे तेल लगाइ दे, गोड़ हाथ पिरात बाटे, त तेल बहाइ के हमरे ऊपर चली गइउ हो। अब आज कहत है चला डॉक्टर के देखाइ दिया, दवाई ले आवा, त कहत यह ड्रामा मचाए है। अरे बुढ़िया, तोरे इतना मजाल, इतना हिम्मत तोहार बाटे कि तू हमका अंगूरी देखाइ के बोलबू, हैं? रही जा तोहार हम अंगूरी धइ के तूरी डारी। तोहार अंगूरी रहे और न तू अंगूरी देखाइ के हमका कुछ बोलबू, रही जा बताई थई। जय बजरंग बली। लिया, लिया बुढ़ंचा, लिया। लिया, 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 है ना? अरे छोड़ दे दुलहिनिया, छोड़ दे, छोड़ दे, बहुत जोर पिरात बा। अरे मोर मैया। या लड़की, अब तो सिर से पानी ऊपर होइ गवा। अब तो हमका एका दखिनाही सबक सिखाइन का परे। हाँ, हाँ, सही कहत है बड़की दीदी, सही कहत है। बहुत ही अत्याचार कइ दिहे बा छोटकी पतोहिया। हाँ, तो इनका सबक सिखाइन का चाही दीदी, सबक सिखावे जरूरे परे, हाँ, नहीं तो बस माने वाली नाहीं है। जौन कहा बा बड़की दीदी, लात का भूत बाते नाहीं मानती, तो वही मा कहे हुए हैं। देखा तो वह जीजी, देखा तो वह कैसे अंगुरिया तूरत बा बूढ़ा के। चल लड़की, अब दिया ना कर, जुटी जा, उहाँ झटवा पकड़ के उखाड़ू। ए, छोड़ कुकुरिया चपरहिया, छोड़, छोड़, छोड़ हमरे सासू अम्मा के हाथ। तू हमरे बूढ़ा के हाथ पकड़े, यहाँ तोहार इतनी हिम्मत? रहि जाए, अब बतावत है। मारा जीजी, मारा। तोहार इतनी बड़ी हिम्मत होई गा भाई, तू हमरे बूढ़ा के हाथ पकड़ी। मार ललकी, मार, बड़ा भाई मार। अरे बड़की पतोह, मझिला पतोह। हाँ, हाँ, सासू अम्मा, हमहू ललकी होई, हमहू ललकी। ए सासू अम्मा, तू चिंता ना करा, हमहू बड़की जीजी तहार सुई दवाई करवउबे। सासू अम्मा, तोहरे ऊपर जेतना भी अत्याचार करे हनी, तहार छोटकी पतोह ना, हमरे सब कुल देखे सुनी लिहन, कुल जानी गयन। अब हमरे सब इनसे बदला लेबे, एतना अत्याचार जौन तोहरे ऊपर करे हैं। मार ललकी, मार, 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 अब इनके थोबड़ा बड़ा बैंड होइ जाए, हाँ। अरे मोटकी भैंसिया, तोरे एतना हिम्मत भा कि हमरे ऊपर तै हाथ उठाए? देखा थई बड़की जीजी, देखा थई अबहीं कैसे टपर टपर बोले जाती बे, लताऊ मुका न पावती बे तब्बो। रहि जा, अबहीं तोहरे थोबड़वे पे खाली लागत बा। अब जब पुट्ठा पुट्ठा पावे लगबो ना, तब तोहार बोलती बंद होई। हाँ, मार बड़की पतोहिया, मार मझली, मार, मारे रहो। बतावा ले भला, इनके शरम नाई लागत है, इतनी बड़ी मोट टाट होई के चली है बूढ़ पुरनिया मनई के मारे। अरे हिम्मत हुआ है कि हमसे लड़ी ही है, हमका मारत है जानी। का हमरे बूढ़ा से लागी है, बूढ़ा का मारती है? ज्यादा मर्द नहीं हुए तो हमही का मारा आई के। अब्बा उठा, उठा, वो पटका ना पटका जाए ना कि ये बिथराए जाई है यहीं। मार ललकी मार, मारा बड़की जीजी मारा, गिराए दिहन। वाह हमार पतोहवा, बहुत बढ़िया करियो। ए, ले, और ले, और मारबी हमारे सासू अम्मा का, और मारबी। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, माफ कर दिया बड़की जीजी। ऐसा कैसे माफ कर दई है, ऐसा कैसे माफ कर दई है? अरे बड़की जीजी, बहुत बड़ी गलती होई गई जीजी, माफ कर दिया हमका। हाँ, बहुत सताए ही अपने बूढ़ा का। हाँ, जैसे तू बूढ़ा के सताए है, वैसे हमरा दू जनी अब तुहका सतावा जाए। आ जवन जवन हमरे सब कहा जाए, उहे उहे तुहे करे के पड़े। लिया, लिया, और लिया। अरे बड़की जीजी। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन लिया जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।